का हो, कै पर्ची पड़ल अबहिन तक? 50 पर्ची पड़ चुकल बा नेताजी। 50 पड़े चाहे 50,000 पड़े, दारू के ठेका एरिया में कुल हमरे होए के चाही। पाँच पर्ची हम डाल के जात हई, हमरे अलावा अगर केहू निकलल, तुरंत गोली मारब। 1 घंटा बाद आवा तो पेटी खुली। ठीक हो। का हो, कितनी पर्ची पड़ल? 55 पर्ची पड़ चुकल बा। 55 ठे पड़े चाहे 55 लाख पड़े, हमरे इतनी रुपया और क्षेत्र में जितना दारू ठेका हो, कुल हमही लेब। ए भैया, कै पर्ची पड़ल हो? 56 पर्ची पड़ चुकल बा भैया। ले भैया, एक ठे हमहू डाल देती, कि जाने किस्मत होई त हमरे निकल जाए। का हो बहिन, कब पेटी खुली? अरे नेताजी, सबर करा, सबके आवे दे। का रे लंगड़ा सारे, तहूँ दारू टेंडर चाही का? सब जन यहाँ आई गए हैं ने? हाँ। अब पेटी पलटत हई। ई टेंडर जात हउआ सोनू लंगड़ के नाम से। ई लंगड़ा सारे टेंडर कहाँ से होइए? तू बंदूक के दम पे टेंडर लेत रहे हैं, पैसा के दम पे टेंडर लेत रहे हैं, टेंडर रहा विकलांगे खाती। देखी साला, ई कौने बाजारी में दारू ठेका चलावत है? साला ठेकवा जाए गोली मारब। आज पढ़ल लिखल होता, दुनिया पता चलत ना टेंडर केथा खाती रहा।